राम राम भैया, हम सुनील पांडे और आप देखत हैं अवधी डिजिटल मीडिया। आज एक ऐसा मार्मिक वीडियो प्राप्त भवा बा सोशल मीडिया के माध्यम से, जौन की द्वापर युग के याद दिलावत है, जब वसुदेव जी भगवान श्री कृष्ण का लइके उफनती हुई जमुना नदी मा भगवान का लइके पार भवा रहे। एकदम वैसा ही दृश्य इस समय इस सोशल मीडिया से मिला बा, जौन की बतावा जात बा कि प्रयागराज जिला का है। एक दंपति अपने नवजात बच्चा का लइके सुरक्षित निकले चाहत है, चूँकि पूरा बाढ़ के विभीषिका वहाँ पे उपस्थित है। कुछ जगह से तो यह बाढ़ का एंजॉय करे वाला भी वीडियो आवा बा, लेकिन ई वीडियो एकदम हृदय का झकझोरे वाला बा। हमार शासन प्रशासन से ई गुहार बा कि यह तरीके के कहूँ भी घटना न होए और पूरे तरीके से एके सर्वे करें और जहाँ भी यह तरीके की मदद के जरूरत होए, वह मदद पहुँचावें और यह बाढ़ से आदमी का सुरक्षा प्रदान करें शासन प्रशासन। हालांकि ई वीडियो कहाँ का है, हम पुष्टि ना कइ सकित, लेकिन सोशल मीडिया पे एका प्रयागराज के बतावा जात बा। हमारी खबर कैसे लाग, कमेंट करें। अगर अच्छी लागत होए तो शेयर करें, हमारे चैनल फॉलो करें। अगर यूट्यूब पर देखत हैं तो सब्सक्राइब करें। बहुत बहुत धन्यवाद।